कोई दिन कुछ दिन काहे बताए रे? तू धोखेबाज है। हरामी नहीं के, अपने लड़के के नहीं समझाए। चल भागो। ये जब वही दिन बला पूछन तब आए, हमार मामला सब बरोबर है सबका। सफाई दे दादा, ये घास भूसा, बड़ी घास है। का करत हू भाभी? यहाँ घास वास सफावत रहन बहिनी। अच्छा। गहुआ बवाई दियो? गहुआ बोए बाई गए। तो कुल खतम होइ गए बोए हुए? खतम होइ गए सब। मेढ़ी ओढ़ी बनि गया है? हाँ, मेढ़ी ओढ़ी सब बन गए। एक ठो बात तुमसे पूछे आई भाभी। कौन बात है बहिनी, पूछो। सही सही बतायो। बताओ, हम सही सही बतइबे। उ मोटवा के चक्कर में तू कैसे फंस गए रही? हो, ओकरे चक्कर में ही है? हाँ। अरे वो बहुत बड़ा कमीना है। कमीना है? हाँ। एक बात बताई? बताओ। हमार तो शादी बियाह नाहीं भा है, तो चलो होई गए तो होई गए। लेकिन तोहरे लोग का शादी बियाह भा है, तब कैसे फंस गयू? अरे बहिनी, अब हाल ही हाल है, फंस गवा गए कौनो मेर के। कौनो झांसा वासा तो नाहीं दिहे रहे? वही कहिन के हमें पैसा वैसा दिया करो। और हम सऊदिया जाबे, पैसा वैसा कमाइबे, तब दई देबे, और तुही से सदिया करबे। तब तू फिर से दूसर शादी करबे रहे हो? अरे अब का कही, मन बौरुआई दिहे। जाओ दादा, भैया की इज्जत लइ लिया अब तोहरे लोग। अब वो लाइन बराबर है। लाइन बराबर। कितना रुपया दे दिहू? 70,000 रुपया उन्हें दिया है। और भैया जानत हिन बतिया? नाहीं जानत है बहिनी, उनके चोरी दिया है। और कहूँ जानतीन तब? मार डरते। मार डरते। तो वही मेर कमोए करे हियो। कमा तो अब करबे किहन, लेकिन उन्हें एहमे नाई करे के चाही। एक बात बताई? बताओ। हमहू तो उनके पीछे बहुत रुपया फूंक चुकी है। हाय रे बाप, तुहू से किहे रहे ऐसे बात? ऐसे बात ना रे, कसम खाए रहे कि तोहरे सिवा केहू से प्यार नाई करीत है, तूसे हम शादी करब, जिंदगी भर साथ रहब, और हम जाइत है कमाए, पैसा दे दियो, और आइब तो तूका बहुत पैसा देबे। मने बहुत झांसा दिहे रहे। ऐसा हमरो सबका दादा ऐसा कहे रहे। लेकिन ई बदलवा लिए है भाभी। उन्हें हम मारब बहुत बुरा। मारे ना, उन्हें बलवावे के चाहे जैसे वो, चाहे दुनिया में कहूँ भी हो, चाहे दुख से आओ, चाहे सुख से आओ, लेकिन उन्हें आवे के है। हाँ, बतिया तोहरो सही, उनके घरे चला जाए। हाँ। गिल्ला लेके। तब का मने? कमाओ होई गया तोहार? कमवा कहाँ होई गया है भैया, इतना कुल बकिए है। तो इतना कैलो, घरे आओ तब बताई उनके, ठीक है? ठीक है। कोनो दिमाग लगावे के पड़ी। ठीक है। तो हम जाइत हैं। ठीक है, जाओ, हम कई के है आइत हन। बड़ी घास वास है। तब तीरथ बरत होइगा? हाँ, होइगा, खूब घूमे, खूब मजा। 2 महीना गायब रहा। अरे, तो 2 महीना गायब है तो तीरथ बरत नाहीं किहन, एक्को जगह छोड़े नाहीं है, सब जगह घूम डारे। सब जगह घूम डारे, अब तो नाहीं कहूँ जाए के रहिगा, बाकी बचा है। अब कहूँ नाहीं जाए के है। ओ, फोन आइगा, उठाओ, उठाओ। लड़कवा के है। हेलो। पायलागी अम्मा। खुश रहो बच्चा, और का हाल चाल? ठीक है, अपने बताओ। ठीक है हमरो, खाना वाना खायो? हाँ, खाएन पिएन नहीं है, काम में जात रहे। टाइम से खाना ना खाई लिया करो। खाई थे अम्मा। ओ, तब आओ। कही थी। हाँ। कि अब तो ना कौनो गाँव में चर्चा चलत है, इतना दिन होइगा। नाहीं भैया, अब कौनो ना आवत है, बीच में कुल बहुत तंग तरास करत रही, लेकिन अब ना आवत ही। चलो ठीक है। अरे कचाई जइहें, कितना दिन है? हाँ, सब गम होइगा। आओ, टहर ना जाओ घरा। अरे अम्मा, के कवर होए, सऊदी हन, पैसा लागत है। हाँ, और तहर बप्पा आए हैं। बप्पा आइ गे तीरथ कई के? हाँ। देव, देव। हले बतवाओ बप्पा से। देव। हेलो, लड़को फोन हुए। हेलो। पायलागी बप्पा। खुश रहो, का हाल है भैया? बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है। अरे तू यहाँ ना इंतजार कियो कि बप्पा आ जाए लौट के तब जाई, हमरे ना रहते भाग गयो। अरे अब का बताई बप्पा, इमरजेंसी रहा तब चला आयन। अच्छा चलो ठीक है, गयो है तो कौनो बात ना है, बढ़िया से करो खाओ बस बहुत। तो और तबियत ठीक रहत है? हाँ, सब ठीक है। तो सब जगह घूम लिहो? हाँ, सब खूब घूमेन भैया। हम कही थे ना बप्पा, तुमका खरती एक ठो मंदिर बनवाई दी। हाँ। और बढ़िया हुए भाव भजन करो। अच्छा, अच्छा। हाँ। कौनो दिक्कत ना है, तू पहले घर आओ तो। तो अब इतना जल्दी कहाँ आइ पाई बप्पा, जानत हो सऊदी दुबई हन। ठीक है भैया, कमाई लियो तब आओ, हम कहाँ कहे थे कि आज तू फाट पड़ो। ठीक है, ठीक। हाँ, और बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। अच्छा, ठीक है बप्पा, रखी थे, जाई थे काम है। ठीक है, ठीक, जाओ। पायलागी। खुश रहो, खुश रहो। लियो, कामे गवा लड़का। और काका? बढ़िया है बच्चा, का हाल? ठीक है, कहिया आयो? सुबेरवा आएन। अच्छा, प्रसाद उरसाद लाए हो? अरे, प्रसाद लाएन तो हइये। तब लाओ दियो प्रसादवा। अरे, हम हियाँ जेबिन धरे घूमित है, घरे है प्रसाद, घरे जाओ, घरे मिली प्रसाद बच्चा। काकी दी है? हाँ। अच्छा, और कहाँ जात बूढ़ा उढ़ा ठीक ही? सब ठीक है। अच्छा, अच्छा, जात रहन ते बा चौराहवा तक चाय वाय पियाई। अच्छा। हाँ, 2 महीना तक नाहीं रहन ना, तो तई भर मना नाहीं लागत रहा। हाँ, जाओ घूम के आओ काका। और बढ़िया है सब? हाँ, बढ़िया है। ठीक है, ठीक, जाओ घरे जाके प्रसाद ले लियो। हाँ, ठीक है। जाओ। माटी वाटी तो चढ़ाई दिहन है, अब एका फिर से सींचे लायक होइ गया है, सींच दी, फिर से चढ़ाई दी। हे बहिनी। का हुआ भाभी? एक बात नाहीं जान पाई है। कवन बात? अरे उनके बप्पा आए हैं। वनके बप्पा? केकर बप्पा? अरे जो सऊदी गए हैं हमरे तीनों जन का फंसाई के। अच्छा, अच्छा। कहिया आइन हैं? अभी शायद आजे तब आए, हम देखेन सड़किया पर जात रहे होटल पे चाय पिए, तो देखेन रही हम। हाँ। हाँ, तो मने बोले रहेन। हाँ। तो हम कहन कहिया आए, तो कहिन आजे आए हैं। तो कुछ बताए उताए तो नहीं है? नाहीं, कुछ नाहीं बताए, हम सोचेन कि बलाई ली थोड़ा सा, तब चली कहीं। हाँ, ठीक करी नाहीं बताई, नाहीं तो मनते नाहीं अकेले बतिया तोहार। ओहे दिहिस तो नाहीं गया ना अकेले। हाँ, चलो, अकई भाभी को बलाई लिया जाओ, तीनों जन चला जाए, ठीक है? तब पैसा वैसा लइके गए हैं हमारो, हाँ, ऐंठत हैं। ऐंठत ना है, जौन वो करे है ना, वो उनके चली वली ना, हियाँ आवे सामने, आँखी में आँख मिलाए कहाँ कि हम तुमसे प्यार नाहीं करी थे, तोहका हम नाहीं जानी थे, तब मानब। हाँ, सही में कही। चला जाए तब। चलो, चलो, भाभी के लगा। चलो। का भाभी सोचान है यू? का करे बहिनी, बैठो। बैठा, बैठा, नाहीं, टाइम ना है बैठे बरे, खड़ी हो तो बताई। चलो हो, खड़ी हो दादा। बैठ जा। बैठा बहिनी। यहाँ बैठे। बैठ जा। ए भगवान, बैठे आयु है। उठ पर आओ। हम बैठ गए रहन। खदियरू बप्पा आई गए। अरे, अरे, खदेरे पदेरे कोई बप्पा आए हैं? हाँ। चलो, नहीं जानत रहे हो? ना जानत रहन बहिनी। आज सुबह वे आए हैं। हाँ, वहीं मिले रहे सड़किया। तब कहिन नाहीं कुछ? कुछो नाहीं कहे, हम कहन बलाई ले, सबको तीनों जनी सथवे चला जाए। तब चला जाए और का करा जाए? चला जाए। और जानत हो उनके पप्पा बहुत सीधा आदमी हैं और तीरथ बरत करत हैं, ठीक है, ये सब मामला में वो बहुत तेज हैं और तुरंत उन्हें घरे बोलइहैं और जब यहाँ बुलाए लिहे ना तब उनके देखा जाई। चलो। तो सही रहे, उनका अम्मा ना सही है। उनके अम्मा ना सही तो उनका तो गटवा उनका अम्मा तो उन्हीं लंगिया से लड़त हैं। गटइये दबाव में तोहरे से बेकार अपने है। लड़का कनवा ना बनावत हैं। वो ना बनाई। बप्पा सही है। हाँ, चलो, चलो। ठीक है, चला चलो, जाए। कहाँ देखो, कबाड़ झूठ है, यहाँ घर में खड़ी कइ दीन। ये जब कौनो लायक ना आए है, पता नहीं का बटोर बटोरी रखत ही सिरिस सिरिस के, हमरे नाहीं समझ में आवत है। ओ बूढ़ा, बूढ़ा हो। का हो? यहाँ आओ। आई। का? ई कबाड़वा जो हम तुझसे कहे ना कि एका बेच दिहो भंगारे में, आखिर काहे खड़ियाए भाई एका? ई तो कबाड़ देखात है, अभी बहुत दिन चली, ठीक है? बहुत दिन चली? तब का पैसा लाग है, फ्री के नहीं आवा है। हाँ, वका हमहू जानी थे, तोहरे नैहरे से ना आवा है, ठीक है? और काका, का हाल चाल है? बढ़िया है बहनी, का हाल? ठीक है हमरो। कहाँ रहे सब? प्रसाद खाए आए हो का? जाओ बिटियन का प्रसाद दे दो, जाओ। नहीं काका, प्रसाद वरसाद खाए ना आया है। हाँ। एक ठो बात बतावे आए है। एक ठो बात? हाँ। कहूँ खवाए है बिटिया का? बहुत दिन होइगा, पूड़ी उड़ी ना खाए। ओहो काका, ई कुल बात नहीं है। हाँ। अपने लड़कों से बात वात करो कि नहीं? केहन, केहन? केहन? हाँ। तो कुछ बताइन उताइन है तुमका कि नहीं? का बताइन, ई कामे अब जात रहे, ओकरे बाद हम ज्यादा बतवावे ना कि हाल चाल बढ़िया है। हाँ। तो कवन गुल खिला के गए है, जानत ना है कुछ, ये नहीं बताई काकी तुमका कुछ? नाहीं बताइन हमें बच्चा कुछ। का बात? तीन तीन जनी के फंसाए के गए है सऊदी। फंसाए का? हाँ। कोई मर्डर वर्डर कइ दिउ का बच्चा? मर्डर नहीं। हाँ। बियाहे के झांसा दे के गए हैं कि तोहरे लोग से बियाह कराब। झांसा? हाँ। ये सब बात नहीं ठीक लागत बच्चा, ये सब ना कहो। अरे काका, तू नहीं जान पाओ तो तोहार लड़का बहुत हरामी है, ठीक है? देखो बच्चा, सही सही जबान निकालो। सही सही जबान नहीं काका। हाँ। सही सही हम बतावे आ है। मतलब का तोहरे हम अपने भाई का गाड़ी बेच दिहन। हाँ। मोबाइल बेच दिहन। अच्छा। और उन्हें पैसा दिहन कि तू सऊदी जाओ। हाँ। और कहे कि हम तुका कमा के पैसा दियब, हुआँ गए कहा थे तुका जनते नहीं। ई कौन बात होई? तो ना, ये बात सही है। कोहो ऐसन होत है? 50,000 रुपया इनसे लेके गा। 50,000 रुपया लीनी और हार दिया है सोने का। तो बच्चा तू कौने वजह दे दिहू? ये ना, प्यार करत रहे, प्यार करत रहे। प्यार करत रहे? हाँ, वही एक जने की जिंदगी ना, तीन जने की जिंदगी बर्बाद करके गए हैं। इनहू का वह है? वो, उनहू को वह हाल है। ई बताओ, मने तोहरन का दिमाग उमाग खराब रहा बच्चा, एक चक्कर पूछे के तो चाहत रहा घर वालन से। और तोहरन का शादी बियाह भवा है, गाँव पतुआ हो, ओके भौजाई लागत हो, तो तोहरन का ई करम करे के चाह रहा, उ सार हमें झांसा दियत रहे रोज रोज, तब का? तो का करे, पैसो रामलाल का मांगे गया पैसा। चुप रहो, गबर गबर ना। ए बच्चा, चुप रहो। काकी, तू ना बोलो बस। ई सब तोहरे करम हुए, तू ही बढ़ाई है। हम का करे बढ़ाने? ठीक है, तू ही बढ़ाई है खाली लड़का के। इनसे कहा गया तो ये कुछ कहबे नहीं करे। पैसा। हाँ, चुप रहा, तू बड़की दीदी हो ना। बच्चा, तो तुहूँ से पैसा लेके गए हो सबसे? तब सबसे लेके गए हैं, तब वो सऊदी गए हैं। झूठ बात तो ना कहती बहिनी? कसम से, भगवान कसम काका। अच्छा, चलो ठीक है, एक जनी झूठ बोल सकती, तीन तीन जनी। हमरे समझ में आखिर ना आवत रहा कि हम घरे रहन ना, अई साला दुबई चला गवा, बिना पैसा कौड़ी हमसे मांगे गवा कैसे ही। आए हो तो ई ओन्ने फोन कइके बुलावो, और यहाँ आवे कह दिया कि तूका हम नाहीं जानी था, तो हम मान लिया। तू परेशान ना हो बच्चा, तब फोन लगाओ, लगाओ फोन उनके लगे, लगाओ। मने ई सब गाँव गढ़ी में ई सब करम ठीक लागत है? हमें समाज में चले लायक को छोड़ी है, आए समाज में हमें ना चले लायक रखी। हेलो। पाए लगे अम्मा। खुश रहा बच्चा, तब खायो पियो? हाँ, खाएन पियन। टाइम से खाए लिया करो खाना पानी। हियाँ भेज दियो, हूर दियो मुँह में यहाँ सार के, और मत आइयो। तू बहुत चिल्ला। यह लठिया मुँह में हूर मार डारे तोहरे और तोहरे लड़को, कहिया लो हमें दे फोन। बहुत बोला, तू चुप रहो, ठीक है? दियो फोनवा, हमें ज्यादा काबिल ना बनो ना, 20 सोटा मारब। हेलो भाई, अपने पप्पा से बतवाई लियो। काव भड़काई है? हेलो। पाए लगे पप्पा। भाग सारे, मरे जाओ। का कह के गई रे यहाँ? काव कह के गए? सही से बताई दो, का कह के गए हो, ना तो कसम से बताई थे, तोहार पकड़ टंगरिया और जूते चीर बहाई दिया। कुछ ना है कि पप्पा, दुइ चार दिन से यह उधार ले आए हैं पैसा। कैसे तू उधार लेके गयो है? अरे, कैसे का हो? कैसे लेके गयो? कौने मर्द से लेके गयो? तू सार बिटिया बनत हौ, हियाँ मेहरारून से व्यवहार बनावत हौ, मने तोहार भौजाई लागे दुइ दुइ मिली, और मिली गाँव गढ़ी के बहिन लागे। बताओ, तू ई करम करत हो, सबसे झांसा देत हो कि हम बियाह करबे? आय? बा, ये सब गलत है बप्पा। गलत नाहीं है, हम जूता से मारब, और तूसे ज्यादा तोहरे अम्मा का जान लो कि मार लाठी दिया, तूर दिया, तू घरे आओ। ऐसे कैसे घरे आए? अरे तू घरे आओ कहन। बहुत नुकसान लाग जाई। का नुकसान लाग जाई? तोहार नुकसान वस ना लागी, ना आइबो तो नुकसान लाग जाई। सऊदिया हन बप्पा। हाँ, सऊदिया हो, हमहू सऊदिया चला जाबे, ठीक है? तू हमें ज्यादा ज्ञान ना बताओ, घरे कहिया आवत हो, एका बताओ। हम अबही ना आई पाई। ना आई पाइबो? हाँ। एक काम करो बच्चा, तोरे तीनों जनी हमरे साथे चलो। चलो। खेत बारी हमरे नाव है, और घर और खेत सब लिखे दी थे तोरे। अरे। चलो काका, ई तो ठीक है। ई काव कहा थे बप्पा? काव कही थे? वह कही थे जौन तू सुनत हो। चलो ठीक है, हम देखी थे व्यवस्था। देखित नाई है, सही से बताओ कहिया आवत। अब टिकट उकट निकलवाए पर ही लाग जाई 10-12 दिन। 10-12 कुछ नाई जानी थे, जितना जल्दी हो सके घरे पहुँचो। ई हम अपने मूड़े पे यहाँ हराव ना भुजवाए पाए। ठीक है, ठीक। समझ में आवत हो रे? ठीक है, ठीक। अब आओ, ओकरे बाद तोहार हम खबर ली थे बच्चा। और यादे अपने अम्मा से खाली आयो यहाँ, खाली ये दबाए तुका खवावे और मठुआवे। ठीक। हाँ, तू बलबलाओ सरऊ। पाए लगे पप्पा। भाग सर। लियो। अतना का करे डांटा था? हम यह सोटस मारब, का करे? कौन गलती कइ दी थी? कौन गलती? हो देखो, मने ई नगिनिया के यहाँ कहा थे कि कौन गलती कइ दी थी, तुका ना बिलगा। बच्चा देखो, इनके सबके बात तू ना सुनो, हमसे बतायो ना। हाँ। बस अब जान लो उनके खैर ना। है ना काका कि तू सही सही फैसला करबो। अब उनके खैर ना है, मने ई बताओ, समाज में हमें रहे के बच्चा, तीरथ बरत हम कौने कर, ती वका करी थे दिन रात खरती भाई। अबहीं हल्ला नाई करे है, लेकिन हल्ला कइ दिया जाए। हम वहाँ पूजा पाठ करियो, ये सरऊ चले धर्म गवाओ। यहाँ समझौता करवाओ। नाहीं बच्चा, देखो गाँव गढ़ी में कहूँ और ना हल्ला करो, ये सब बात ऐसे समागम रहे दियो, ठीक है? और वह सरऊ यहाँ, यहाँ, ठीक है? जाओ, घरे जाओ। ठीक। जाओ। चलो। जाओ। बहुत चिल्लात हो तू, इनके सबके बतिया सुनत हो, हमार नहीं सुनत हो। तोहार काव सुनी जब हम तोहरे कह के चली गए, तू अपने लड़का वाली लीपे बहाए देती हूँ। सबसे पैसा छोड़ेगा रहा, का कर, इतना लायकदार रहे तो का करे दिन रहा। हाँ, अब ज्यादा ज्ञान ना बताओ, जाओ घर में जाओ, जाओ, जाओ। तू ही बढ़ाई हो तो मैं बढ़िया है, ठीक है? आवे तो सरो, ओकरे बाद में हम मार सोटा उनका नानी याद दिवाई लिया। हे, हे, रुको। अरे करेजा, का हाल है हो? करेजा? हाँ। केका कहत हो? तू का? हमें करेजा कहत हो? हाँ। तीन तीन जन फंसाए का हमें करेजा बनाए हो। का तीन जन का फंसाए के? भुलाई गयो तू? ते चल भैया, अब हम आई थे, चलते। अरे तब चलो ना। अरे चलो, अब ज्यादा दूर ना बचे, नहीं तब का पे घरे आई थे। लड़का है ओकरे। और यहाँ रखो साइड, भले रास्तों में मिल गए। हाँ, अब्बे अउते हन सऊदी से। अब तोहरे सब का घरा गए रहा पंचायत कर रही, बप्पा हमरे जनता ही हो। तो जानित है बप्पा का, तब्बे तो गए रहे, तू हुआँ गयो तब कहा था कि हम जनता ही नाहीं ही। वो सब पता नहीं के हुआ। अरे तब तू फोन लगायू, हाँ। ओकरे बाद में यहाँ कफिलवा रहा तो कहते कैसे कैसे बात करत हो, तो हम का बताई दी? तो मने तुहें 24 घंटा में एको मिनट टाइम नहीं मिलत रहा? फोन जमा करवा लेत रहा, देते नहीं रहा, खाली 5 मिनट करती देत रहा। तब 5 मिनट में यहाँ हम घरे बतवाई कि तोहरे सबसे बतवाई? तो एक दिन बतवाए लेते तो बताए ना देते कि हाँ टाइम नहीं मिलत है। तू एको दिन ना फोन करे, ना कुछ बात ना चीत। हम फोनवा लगाई तब तू यह कहती कि 5 मिनट बतवा को तुम्हारे लगे फोन ना करो, यही पाए हम फोने नहीं लगाए। तोहार अकिलिया हम सब समझित है, ठीक है? अकिलिया ना दुई मिले फंसाए के वहर गए हो, वहर हमें फंसाए हो। अरे हमार जान, वही जोन दुई मिले ही भौजेवे गौवा के, हाँ। वही कुल जबरदस्ती हमरे साथ ये करत रही। उन्हें हम भाव ना आए देने कब्बो। ऐसन तो नाहीं हो सकत है। ऐसन हो सकत है करेजा, ऐसन हो सकत है। तू समझन नहीं बात क्या? एक बाजी हम तुसे बतवात रहे, बस वही कुल पकड़ लिहिन नहा। तब कहती कि हम 10,000 रुपया दियो, नहीं तो हम हल्ला कइ देब, तोहार प्यार अमर ना होए देब, ऐसा कइ देब, वैसा कइ देब। सही में? हाँ, एकरे पाई ब्लैकमेल करे लागी नहा ना। तब तू इतना दिन कैसे रह गयो बिना बात करे? अरे हम रह गए ना, का बताई, मजबूरी मा, सब मजबूरी हियाँ हमरे दिन रात नींद ना आवत रहा। अरे चलो ठीक है, अब चली घरे, नहीं तो बप्पा कहूँ देख लें तो बड़ी मार मरी है। लेकिन यस हम ना मानब। हाँ। मंडप में बैठ के और शादी करे के परी, तब हम मानब कि हाँ तू ठीक हव, नहीं तो हमरे ऐसा शक लाग रही। तू परेशान ना हो, अपने बप्पा के यहाँ कौनो मेर मनाई ली ना, हाँ। तब सदिया करब तुमसे। सही में? हाँ। वादा करत हो? वादा है, वादा, हाथ पर अब हाथ ना होई तो? होई, होई, तू परेशान ना हो, तू जाओ, आए, टाइम ज्यादा होता है। हाँ, ठीक है, जाइत है, लेकिन तो अब फोन वोन आवे के चाहे। अरे, अब पहुँच गए हैं, अब तो अइबे करी, ठीक है, जाओ। एका कही था पेड़ कटवाई दो, ना कटवावत है, दुनिया भर सियारा होत है। बड़ी मेहनत करे के परत है, नहीं? तब का? सब सेहते का तो हो। हाँ, हाँ, बहारत तब तो पता ही चली आई हो, बड़की काम काजी बनी। अपनो काम में है इनका करेजा फाटत। पाए लगे अम्मा। खुश रहा बच्चा, ठीक रहा था? हाँ, ठीक। भाग जाओ, नहीं मार दे, लौट जाओ बजुरता है। छुएव ना, हमरे बगली ना खड़ा हो गंधौरा ससुर। काव गंधौरा हन? अबे का तो काव गंधौरा हन? अरे, इतना दूर से सफर करके आए हैं तो कम से कम सही से बोलो तो बप्पा। हियाँ हमार नाव कौनो उजागर कइके ना आया हो। तब के के नाव उजागर किहन है? के के नाव उजागर किहे हुए? का नाम उजागर कइ दिहिस ही? देख लो अम्मा पहुँचन जैसे मार दीने झापा। अम्मा ना देख ले हैं, अब्बे तू का तोहरे अम्मा हम अकेले दोनों जन का देख लेबे। तू का देख लेबो यार? लात वात खाबे हो? का बताओ भवा का? खाबे हो लात? आखिर भवा का? खाना खाबो कि लात खाबो? नहीं, खाना खाबे। आय? तो अबहीं निगाह के सामने से डोल जाओ हमरे। चलो भैया, खनवा बना है, खाई लियो। हाँ, ले जाओ, ले जाओ, वहाँ देखो, झुराई के बा, पेटवा वेटवा कम नहीं करा। झुराई तो गइबे के। हाँ, ले जाओ, हथिया लोटन बनाओ। जाओ, गाँव गढ़ी में ऐसे नाक कटाओ। आय, सब झूठ है, इल्जाम। भग, भग। का नाक कटाए दिस, ओका बैठा हूँ नाई देवाए हो, तुरंते चिल्लाए लागे हो। हमार कौनो ऊ नाई कह के आया है, ठीक है? कम से कम कोनो बात पूछे के चाही, हाल चाल के चाही, पहले चिल्लाए लागा था। कौनो हाल चाल ना लिया। दिया था। हाँ, तो घर में आया, ऐसे रहेगा तो निकाल दिया। काहे निकाल चल अम्मा, चल। रुक जाओ। चढ़ा है वो। काहे? चढ़ा, मार दे बब्बा, एक लाठी मार दे। चली जाओ तू। आए सार, वहाँ गोड़ छुए, पपीहा ससुर। गाँव भरे में हमार नाव खाली बनावत। रहो बच्चा, अब एक घंटा बीते देता, तोहार हम खबर लेत। अब 20 सोटा मारा बात तो। चली दादा, धनवा का पसारी में पई छता पे यहाँ चढ़ी। थोड़े सीढ़िया है। हे जाने मन। का कहे? जाने मन। अबहीं तक क्या कहाँ रहो? धई दे बैठ जाता रही। कहाँ रहे? तुका नहीं पता है कि सऊदी गए ना? घरा का पता रहा हमें। अतना दिन गया ना, एक ठो फोन ना फान ना खोज ना खबर, आ जाए हो जाने मन बनाओ। अरे दादा, तोरा सभी नाई पूछत हो कि कौने मेर के तहार दिन कटाब, का बताई दादा, पहुँचन जैसे एक्सीडेंट होई का। हाँ, कहाँ एक्सीडेंट होई गए? हुआ सऊदी में यहाँ दादा। हाँ, जात रहन, रोडवा क्रॉस करत रहन, पर लाई के मार दिस, गोड़वा पंचर होई गए। अभी देख लियो, यहाँ दगवा बना है थोरे थोरे, यहाँ दे। दगवा तो बताई दिहो। हाँ। तो ठिकाने रहा तो कम से कम फोन पत्तर लगावे के चाही, हाल चाल दिए के चाही कि नाहीं दिए के चाही? अरे लगाई, लेकिन का बताई, नंबरवा ही नाहीं रहा तहार उड़ गवा। हम तो नाहीं उड़ गए ना है। तब तो केहू हमरे लगे फोन? का हमरे लगा नंबर रहा है लगाई, तो कहो कि हम जाबे वहाँ फोन फान लगाई, पैसा कौड़ी दियबे। अरे तब का बताई, मजबूरी में फंस गए ना, अभी नाई कहा थी कि तुहका का भवा। एकर मतलब तू हमसे नाई मोहात रही। जब तू हमें नाई मोहात रहे तो हम कहाँ से मोहाई, बताओ? चलो सब बात छोड़ो, हमरे घरा का करे जाए पंचायत करत हो तोहरे सब? काहे ना पंचायत करी? और उहे दुनो जनी का कहत रही? वो दुनो जनी का कहत रही? गई रही तहरे घर गिल्ला लइके, तहरे बप्पा से कहिन ही। अरे, ठीक है? तू सुनो बतिया, उहे दुनो मिली बड़ी हरामिन ही। एक दिना तुमसे जब हम बतुआत रहेन, बस वही कुल हमें देख लिहिन ना। तो कहिन हमसे बतुआओ नहीं तो हम हल्ला कइ देबे। जबरदस्ती करत रही। यह बात है? हाँ, तब्बे तो वही कुल हमरे पीछे परी ही। और बाकी तोहरे सिवा हम केहू के चाहित वाहित ना है, दुनो जनी जल्ला ही। जल्ला ही, हमें भरोसा हुअत नाई है तहरे ऊपर। अरे शादी करब तब तो भरोसा होई। कहे से नाई हुअत है, कई के देखाओ तब भरोसा होई। तब यही शादी कैली, यही कैली, बताओ तो यही भांवर घूम ली। लाओ, आग वाग बारो। भांवर घूम ले। शादी ब्याह करिहो तब भरोसा होई। अभी तहरा झांसा में परे वाली नाई ही फलानी, ठीक है? तो समय देबो 4, 6, 10 दिन के, अब हमरे घरे ना जायो। हाँ, समय दियो कुछ, शादी ब्याह हम कैले, परेशान ना हो। ठीक है, और का? गयू गंधवाई दियो तुमका तो कम से कम फिकिर रहे के चाही। हाँ, फिकिर करे के चाही, काहे ना करे के चाही? जाइत। जाओ। मिलब बहुत जल्दी है। ठीक है। अब यही ना मिलब। मंडलपो में मिलब। ठीक है, वहू देख लेबे तहार। जयमाला लिया खड़ी रहो, खाली पहिरवही के रही। ठीक है, वहू देख लेबे तहार धोखेबाज। हे करिया जा सुनो। तू आ गयो? हाँ, आई गया। और मैं करेजा उरेजा ना कहो, ठीक है? आखिर तब केका कहा जाई, जब तू ही हो तब? ना, हमें ना कहो, तू बहुत खराब है। काव खराब हम दादा? काहे इतना झूठ बोलत हो? का झूठ बोली था? के वहाँ जाब तो फोन करब, पैसा कौड़ी दिया, कुछो नहीं करत रहे हो, ना फोनवे करत रहे हो। अरे दादा, हमार तकलीफ नाई समझत, तू फोन के पीछे पड़ी हो। एक्सीडेंट होइ गए रहा, हम पहुँचन जैसे। झूठ बोलत हो? झूठ नाई बोले थे दादा, 2 महीना तक हम भर्ती रहन। ई हाल रहा कि हम बचिन ना पाइब, लेकिन कौनो मेर के बच गए, भगवान के शुक्रिया अदा करो। ठीक भय रहे तब तो लगावे के चाही। ठीक भइन तब का करी, कफिलवा जौन रहा हमरे खिया, हाँ। उ फोन जमा करवाए लियत रहा। अरे तब कमवा जात रहे तब जमा करवाए लियत रहा, बाकी सजवक तो दियते रहा वही मोबाइलिया। सजवक दियत रहा तब जब पहुंची, नहीं लगावत रहे? अरे थका हारा रहत रहन, बस सोई जात रहन। 10 और 5 मिनट खातिर टाइम नहीं रहा तोहरे लगा। अब का बताई, नाई मौका पावत रहन, ऐसे खाना पानी बनावे में बाहर जात रहन। अब ना खाइत पीत तो बताओ, वैसे सुखाई जाई। अरे तब मिलत रहा हो 5 मिनट के टाइम ना, हाल चाल तो पूछे भरे। नाई मिलत रहा, नाई मिलत रहा कुछ, काहे इतना गुस्सा नहीं? वही मेरे कमाई करे हुए गुस्सा वाला। चलो, उ सब छोड़ो, अपने गौवा के जौन दोनों जनी, बाबूलाल के बहिनिया, अउए जे भाभी ही, सुनबे कि वो घरा गई ना, और वही बीच में तुहू चली गई। हाँ, तब का करी? तो तुमका कौन जरूरी रहा जाए कहीं? हाँ, जानन नाही। तब झूठ बोलत है, एक जन के होत है, एक जन के सबके साथ है, ऐसे तू करत हो तीनों जन के। अरे, एक बाजी वहाँ दे आए ना मिले, खेतवा में यहाँ हुआ, हाँ, हाँ। पूरब। हाँ। तो वही कुल देख लिहिन ना। हाँ। तो कुल ब्लैकमेल करे लागिन, कहिन कि अगर हमसे तू प्यार मोहब्बत ना करबो, तो हम हल्ला कइ देब, ऐसा है, वैसा है, तो कुल जबरदस्ती करत रही। जबरदस्ती तो कोई ना करे, तू ना करते हो तब। कसम से बताई थे कि उन्हें सबका हम देखा नहीं चाही थे। अरे। तोहरे सिवा हम उन्हें सबका चाहता ही ना आए हन। झूठ काहे बोलत हो? झूठ नाई बोली थे। अब बहुत जल्दी तुमसे शादी करे वाले हन। शादी करी है भला, जब फोन नाई करत है तो शादी करी। भरोसा ना है, कैले तब मनबो ना। करब हाँ, तब चलो मनबो। करो ही लागे तब मानब। अब ही लागे ना, 4-6 दिन के मौका दे दियो अपने तो फिर झूठे झांसा दिया था। अरे तो भाई, हम नाई घरा, कहूँ भाग जाबे, फिर पकड़ लिहो। फिर पकड़ लेबे। एक बाजी फिर भरोसा करो। एक बार मनई चूकत है, हरदम हरदम नाई चूकत है। तो एक बाजी भगवानो गलती माफ करत हैं, तो माफ कर दियो एक बाजी। चलो ठीक है, तब देख लेते 4 दिन में। हाँ, चलो ठीक है, 2-4 दिन में तू बर व्यवस्था किहा रहे हो। अब ब्याह शादी हुई मंदिर में कइ लिया जी। और तोहरे आदमी जौन है, कहाँ है? ये है कि हुआँ पर ना है, बाहर है। तो ठीक है, तब का चुप्पन चली आए, बस चुप गुम्मा शादी ब्याह कइ लिया जी। जाइत है। ठीक है। लेकिन एक बात सुन लो, अब हमरे घरे ना जाए। नाहीं, 4 दिन अगोरब ना, करबो तब जाबे। अब बप्पा से हमरे कुछ कहे वहे ना। नाहीं करबो तो कहबे करबे। करब 4 दिन सिर्फ करब अगोरा। दादा, हाथ जोड़ी थे बाप, करब सदिया, परेशान ना हो। हाँ, तब ठीक है। अब चलो तुहूँ। हाँ, जाए। अच्छा, रुक जाओ, हम निकल जाई, तब तू आओ। हाँ, ठीक है, जाओ। झूठ रोज रोज बोलत हैं। धो, धो, हाथ वाथ चिकनाओ बढ़िया से। का हुआ? ई बताओ, वो सार जब से आवा है, खाए ली से ओका तू पिछवारे के रास्ता निकारत हुआ है? पिछवारे के रास्ता का करे निकारी था? तब कहाँ गवा, हमें नहीं दिखाई पड़त। आवा तो तब जब तो भड़का रहा था के ऊपर मार दिया है। हाँ, तो का हुआ? जवान लड़का। गलती करी है, मारे जी। गलती करी है, मारे जी। ओकर तबीयत ना सही है, वल्लाह घर में है। घर में अल्लाह है, मने हम्मे तू चूतिया समझे, हम्मे चूतिया समझे, गोरा। देखिए। हे भैया। गोरा, भैया। भैया। देखो, तबीयत नहीं सही है, चिल्ला के तबीयत। का अम्मा? का होगा तोहरे तबीयत में भैया? अरे, थोड़े सर्दी जुकाम पकड़ ली। सर्दी जुकाम हमरे लगा पहुंचत हो, जैसे ही पकड़त है तोहरे बीमारी जैसे ही धरत है। तो वैसे बोलता है तब कोई का करे? बोली तो ना है। खराब होबे करे। का भा बताओ? वो का, का नाम रहा बिटिवा का? खुशबू। हाँ, बुलाओ का। बुलाई? हाँ, बुलाओ, बुलाओ भैया, तू का वही करती हम बलवान है यहाँ। मोबाइल ले अम्मा। मोबाइल ना है, रखो यार में। रुक जा, हम ले आई आपन वाला। हाँ, लेके आओ, लेके आओ। हम खाली फैसला करवावे खातिर हम बलवान। इनके सबके गलतियाँ ना है, घर से जे आवत है। ना बोलो, ना बोलो, हमार जान के खून खौलते जात। हेलो, हाँ, अरे 2 मिनट खातिर हमरे घर आओ। अरे अइबो तब्बे बताई थे। आवत। आवत ही? हाँ, तब ठीक है, आवे दे। आवे तो फैसला खातिर बुलाए ना भैया हम, ठीक है, हाँ, यही पाए। ठीक। हाँ, आवे दो आज। आवे, आवे। का बता का? बताओ बच्चा, मैटर बताओ, पूरा मैटर बताओ। अरे रहाई दो काका, हम लोग समझ लिया गया। समझ लियो? हाँ। ये कौन है बच्चा? अरे अब रहाई दो, तू नाहीं जान पाई हो, बूढ़ पुरनिया हम नाहीं जान पाई हो। हाँ। हाँ। मतलब कौनो बात है तो ना? नाही, कौनो बात नहीं, दोनों जने आपस में समझे। हाँ, ना कुछ लागबाज हुए। नाही, कौनो बात नहीं। कहाँ रहन बप्पा, कौनो बात अब ना गिल्ला बहनी लेके आयो। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, जा बच्चा, जाओ घरे जाओ। देखो, कह रहा हमरे लड़को गलती ना है, मानत ना है। ठीक, कौनो बात ना, कौनो बात ना। एक काम करो। हाँ। अब हम जाए थे चाय पिए। अब फलाने पतोहिया बुलाओ, उन्हें बड़की कही। हाँ, हाँ, बुलाए लो ना, पूछ ले। हाँ, बुलाओ अब उन्हों से। आई थे चौराहे से, तू बुलाए रहा। जाओ घूम के आओ, हम बुलाई थे। ठीक। बैठ के खेलबे करबो हो, हम चौराहे से लौट आए ना भाई, तू बैठा यहाँ गोट्टी खेलत हो, बुलाए ना का? फोन किहन, आवत ही। आवत ही? हाँ। हाँ, आवे दियो। वहाँ आई के पतवा। पूछो। ये बता बच्चा। का है काका? तोहार इनसे कौन मैटर है, बताओ हमें। अरे नाही, हम ही ना समझ लिए हैं। आए? हाँ। और कौनो बस बात ना है। समझ लिए है, का बात है, सब समझ लिए। कौनो बात है तो ना है ना? कौनो बात ना है। तो बाद में कौनो दिक्कत तो ना होई? कौनो दिक्कत ना होई। ठीक है, कौनो बात ना है, जाओ बच्चा, जाओ। ठीक है, तब जाए थे ना। जाओ। कुछो ना है बप्पा, तू झूठे परेशान हुआ थो बस। कौनो बात ना है भैया, कम से कम दूध पानी अलान तो हुन जात है। अब भाई, एक जनी वो पतरका भौजी बची ही। हाँ, तो उन्हों के हम बुलवा लेते हो। तो उन्हें हम बुलवा लेते, चलो बरंदा में यहाँ तो बैठो। हाँ, बुलवा, बुलवा, हम बरंदा में हाँ। ठीक है, ठीक। हेलो, हाँ, अरे 2 मिनट खातिर तू हमरे घरा चली जाओ, आए। बप्पा से कहि दियो कि हमार इनके कौनो बात विवाद ना आई है, बस इतने कहे खाए। हाँ, ये दादा सदिये करे खातिर तो कही था, बाद में कहि लिया जाई, नहीं मनाई लिया जाई। चलो ठीक है, रखो। वाह, वह आवत ही। मुड़वा बैठ जा। आ बच्चा, मुड़वा बैठ जा। अरे लियो, बैठ पे ना करब। वह आई गई, पूछो। ये बताओ बच्चा, तोहार इनके कौन बात? कौनो बात ना है काका। कौनो बात ना है? नहीं। का बात है? मने कौनो मैटर है तो नाहीं ना? नाहीं, कौनो मैटर ना है। तो बाद में हम कुछ ना सुनी बच्चा। हाँ, ना सुनी काका। ठीक है, कौनो बात नहीं, हम कहन पूछ ली भाई बलाए के। हाँ, ठीक है, जाओ घरे बच्चा, कौनो बात ना, जाओ। जाए थे ना? हाँ, ठीक। जाओ, जाओ। आराम से जायो, नाहीं कुछ गड़बड़ जाए। बड़ा ख्याल रखत हो तू। अरे नाहीं जानत हो बप्पा, अब जैसे ऊँच है दुअरिया तब वह उतरे वाला कहें। गुस्सा शांत होइ गवा का बच्चा? अब शांत काहे ना होइ जाई, खाली झूठे सब परपंच किहा रही कि कमाए खाए ना पावे बस। आधा लीटर तेल मंगा के रख लिहा ना। लगावे खरती? हाँ, ये डंडवा मा। अच्छा, हम कहे कि शरीरिया मा लगावे। देह टूट जात तोहार, लेकिन ये कहा बच गयो। चलो ठीक है, अब जाए सकित है? अब बिल्कुल जा सकत, लेकिन कहाँ जा? सऊदी। हाँ, कौनो दिक्कत ना, बिंदास जाओ। असल में यह का है कि हुआँ से छुट्टी लेके आए ना 5 दिन का, तो छुट्टिया पूरा होइगा। हाँ। अब वह केरउआ लाग रहा, अब केरउआ तुमका दिए के पड़ी। कौनो दिक्कत ना है, अपने अम्मा से मांग लिहो। चलो ठीक है, तो हम फ्लाइट के टिकट करवाए ली थे और निकल आ जाई थे। बिल्कुल जाओ, कौनो दिक्कत ना है। अब कहा अब मतलब मने अब फोन फक्कड़ ना किहो ये सब मामला में, यहाँ आए के हम दूध के दूध और पानी के पानी कइ दिहन। मने अब हम ही बताओ, बेइज्जत होत नीक लागत है गउँवा भरे में यहाँ? हाँ तो ठीक है। हाँ? जाई अम्मा से ना पैसा वैसा ले लियो, ओकरे बाद जाई टिकट निकलवा। हाँ जाओ, कौनो दिक्कत ना। अब सुकून मिला तनी भर, हमें बताओ गाँव भर में ना तो बेइज्जत होइ जाई। मने टंगारी उठाए के का काट नाहीं पावत रही, बताओ, वहलन साँड़ सब हला जात हैं, उठाए के ऊपर लगाए दिहा होती हूँ। टंगरी ही नाहीं मिलत है, हेराए गा। हेराए गवा कि तोहार बटनी चालू होई, गाँव भरे में बाँट देत हो। नाहीं बाँटे न कहूँ। नाहीं बाँटेन है। हे काका। का बच्चा? कहाँ चला गए? फोन ओन नाहीं लागत बाटे। के? के तोहार लड़कवा और के? हमार लड़कवा? हाँ। वो तो गवा दुबई। दुबई गए? हाँ। कहिया? कहिया? हाँ। मने वो कलिहे गवा। तब्बे तो फोनवा नाहीं लागत है। हाँ। तो बिना बताए चला गए। तो तूसे कवन दिक्कत है बच्चा, आखिर बिना बताए चला गए तो? अरे काका, दिक्कत है। कवन दिक्कत? दिक्कत है तब्बे आयन है। तूका कवन दिक्कत है बच्चा, लड़का बच्चा हमार, तुहें कवन तकलीफ है? हमसे कह रहे कि अब की हम शादी कइ लेब तब जाबे। शादी कइ लिया? तब का? अब मूड ना खराब कियो हमार बच्चा, भाई वही दिन पूछन तो कहे हमार कौनो बात ना है। अरे तो काका, तूसे का बताई, वो कह रहे कि हमरे दुई जने जानी बस। हमरे दुई जने जानी? तब? अब जाओ, जाओ बच्चा, तू अपने घरे जाओ, मूड ना ऐसे नाहीं जाब काका, ठीक है? यहाँ ले एक जनी आओ। का हुआ बच्चा? मैं फिर सऊदिया भगाई दिया। हाँ, तो तुहें कौन दिक्कत है? तो हमार लड़का हो, कमाए ना जाए। कौन दिक्कत है तुहें? अरे दादा, हमसे शादी करे कहिन न है। मने, ई कवन बात हुआ भाई? वही दिन जब पूछेन हम, तब हमरे सामने कौनो बात नाहीं कि कहो हमार इनके सब समागम है। तब वो कहिन ऐसन कुछ होबे ना करी, तब नाहीं बतायन। नाहीं बतायो? हाँ। देखो बच्चा, तोरे सब दुनिया के नौटंकी ना बताओ, ठीक है? ई बात वही लागे जब हम पूछेन तो हमसे बतावे के चाहत रहा। ले इनसे मिलो। कहाँ गए? के कहाँ गए? का लड़कवा? का करबो लड़कवा से हमरे? शादी करे कहीं ना। शादी करे? हाँ। अरे मने तोहरन का शादी ब्याह भवा है, तोहरे सब बौरान तो नाहीं हो? ए, तो वही तो कहे रहे। उन्हीं कहे रहे? हाँ। अब भाई जब इन्ना तू का बलवा पूछेन तो का कही रहा तो तू? कही ना, हमरे पापा से ना बताया, झूठ बोल दिया। झूठ बोल दिया? बाद में कही लेब सदिया। तोहरे सब खाली हमरे लड़का के फंसावत हो, ठीक है? बेइज्जत करत काका, चाहत हो। सुन लियो, फंसाइत ना है, वह फंसाए हैं, ठीक है? अब की चला यहाँ ना तो खून के गाड़ दिया हम। एका समझ चली जा बच्चा, ना यह सोटा जान ले, मार तो दिमाग बहुत तेज खराब है, कि दुई बार धोखा दे चुका। चली जा, दिमाग ना खराब कर, जब दिन पूछन काहे ना बताए रे? वो धोखेबाज है। हरामी नहीं के, अपने लड़के के नहीं समझाए। चल भागो। ये जब वही दिन बड़ा पूछन तब आए, हमार मामला सब बरोबर है, सबका हमरे समझ ले। हाँ, तो वह कह रहा कि बोलो। हाँ, तो वो कह रहा तो हमसे बोले चाह रहा ना। बताओ चाह रहा। इतना ना जान जात कि धोखेबाज है। अब दिमाग ना खराब करो। और दोबारा गाँव देखाए गए तो उन्हें बिना मार डाले छोड़ब ना। तोहार बाप कुछ ना कह पाई है, ठीक है? जब सबका ऐसा धोखा दी है, एक बाजू कहे, एक बाजू करी है। तो तोहरन के नाक पूछ ना आए रहा, ये बताओ, गउँवा भरे में बेइज्जत हुआ चाहत हूँ। इतना रुपया दे दिया है, कौनो अम्मन में ध्यान आया, सबका फंसाओ, एक जन का ना, तीन तीन जन का बचाया है। तीन का तीनों जनी वैसे गुखानी हो। हाँ, वो सरियारी खाए। वो सरियारी खाए, जब वह दिन हम सामने बुलाए, कोई पूछन कि बताओ कौन बात है, काहे, कौनो बात ना, तीन का तीनों जनी एक में भाई। ना बताओ तब का? अरे वो कह रहा ना बताओ ना, तो तोहार हरामी वैसा रहबे करा। वो मिल गया तो चप्पल चप्पल मारा। जा, जा, जा। जाओ अपने अपने घरे जाओ, न्याव छाटो। कैसे कि ना बतायो, सुअरवा। चलो ठीक है, जाओ। अरे तू चुप रहो। अब हम तरीका ना दे पाओ। हाँ, जाओ, जाओ, जा, जा, तोहरे सब बहुत संस्कारदार ही, बताओ, शादी ब्याह भवा है, वहाँ मर्द बेवड़ान यहर वहर घूमत है, आई हमें इनका संस्कार बतावे बड़की, काबिल बनी। वही दिन, अरे अब तू परेशान ना हो, वही दिन वो हमसे बताए होती कि हाँ ऐसन बात है, तो हम बोलित अपने लड़का के, भाई गलती रहा हमरे लड़का का, लेकिन लड़का तू डांटत हो हर घड़ी जब। अरे गलती जब हम सुन पाए ना तब डांटत रहन। अब जब वो हमरे सामने कह के गई कि कौनो बात ना है, तब हुआँ मामला सेट करत रही तो होई गवा सेट गवा उ। देखो, हमरे लड़का गलती नाहीं है। अरे अब जे आई है ना, उ परदेस से कमाए का आवा, हमरे द्वारा जे दिखाई पड़ी, जेका जान लो कि हम गड़ासा से काटब। परेशान ना हो। ठीक है, हम जा तो दूसरे के टेंगारी मांग ला, एका हम काट के बांध दी।